कौनो दिक्कत नाहीं बाटे, जब रहे चाहतन बोलतू ना है, तू काहे नाहीं बोलत हम रहबे नहीं साथे, बोला जिन ज्यादा जानू। मतलब दू दू मेहरारू रखबा? अच्छा, ई बतावा, अगर रहबू, ई झगड़ा करही, मारबू कि नाहीं इनका? उनका बहुत मारब, इतना मारब, उनका होश ठिकाने आ जाए। सिखवाता है माई के, कैसे ई सरवा पगला के बा। सिखवत ना, यही पगलो समझ ना आवत बाटे, कायदे से रह जाऊ, ठीक बा, ना लतिया तो ओका हम चाहते प्रेम से रह जाए। जात है नंदोई किहाँ, आज 3-4 दिन से हमार फोन ना उठावत हैं, स्विच ऑफ बतावत बा। आज हमार जीव बहुत घबरात बा, हम उन्हें इतना प्यार करीत है और हमें एक्को पैसा का ना फिकर करत हैं। आज जात ही देखी थे का वो करत हैं, काहे के हमार फोन ना उठावत हैं, हमरे बिना कैसे रह लेत हैं, वन जात है। करे ए चुड़ैलिया, रुक। का है? किस रे हमारे घरे पहुँच गई? जात है नंदोई के लगे, आज 4 दिन से उनका फोन स्विच ऑफ बतावत बाटे। अच्छा, नंदोई के लगे जाता हूँ? हाँ, का है? ज्यादा मन कहत बा? हाँ, हम बात ना के हमार जीव घबरात बा, हमरे खाना ना खवात बा, हमरे आज 3 दिन से नींद ना लागत बा। अरे चुड़ैली, तोरे लाज शरम लागत है कि नहीं? हमरे भतार के पटाए यही है। केथा के लाज शरम? अरे राम रे, केथा के लाज शरम? हमरे भाई के छोड़ के हमरे भतार के पटावत है यहाँ। ज्यादा बोलू जिन ना, झोटवा पकड़ के तोहार अब आगा मारई ही। अब हम चुनकिया उचार के मारब, एका जान ला। अब्बे तू चुरकिया उचारबू नहीं, झोटवा ना खूब मारान मारब ना, त के बोले लायक रहि ना जाबू। चुड़ैलिया, हम भूल जाब कि तू हमार भौजाई हो, जौन मारान मारब कि ना, मिर्गी आई जाई। मारा तनी देखी त। हाँ, आई आई ना, हमरे घरे पहुँच गइन हो। कहाँ बाटन, हमें बतावा तनी। का करबू? बतियाब। बतियाई हो। बस फोने में बतियात बतियात अघाई गइन, घरे मिले बदे आई गइन। तब का करी? अच्छा, ई बताओ, उनका मोबाइलिया काहे स्विच ऑफ बा? स्विच ऑफ कइ के हमई रखे, का करबू? उनके फोन में काहे ते ले है डाइनिया? काहे ना ले, वो हमार भतार है, हम ले या ना ले, तोसी का मतलब? उनके मोबाइलिया चले बताए दे, नाहीं त हम जाते खुदे हेर लेब। जा हेर ला डाइनियो। अब्बे आवत है हेर के ना, तब तोहे लतियाई थे, हम जात है। इनकर देख ले। का हो नंदोई, ये हो लरा है? हे हो नंदोई, उठबा? अरे तू कैसे चली आई हो? आज 4 दिन से फोन मिलावत है, लागत ना बा, तो स्विच ऑफ बतावत बा मोबाइल। अरे मोबाइल स्विच ऑफ ना रहे, जवन एक जनी बाटिन महारानी, मोबाइल ना लेके ना स्विच ऑफ कर दे है। कहाँ कौन का दे है? जानत है हमार रोज फोन आवत है ना। फोन आवत हमहू पता बाटे, लेकिन जब ले लिहिन जबरी का करी अब? तो हमरे घर ना आवे के तो है। अरे कैसे आई, कतहूँ जाए ना देत हइन, एकदम निगरानी पे लगे बाटिन ही, फोन धइन लेहे बाटिन, ना जाए देत हइन, ना आवे देत हइन कतहूँ, यहीं घरे पड़ा ही सड़त ही है। तब कैसे बात होई? अब कैसे बात होई, हमारी खुदे ना समझ में आवत। पहली बात तो बताओ, कहाँ चली आओ तू? हमरे खाना ना खवात रहा, हमरा ही ना पावत रहे, ई मारा चली आए, तोरे मोह माया ना लागत? माया मोह बहुत लागत बाटे, खनवा महू खाए ना तोहार खूब याद आवत है, हचक के याद आवत है, लेकिन इहे जान हम कुछ कह नहीं पावत है। हचक के याद आवत बा, तबे तो ठर्रा मार के सोता है। अब का करी, नींद लगब सोइने, पगला जाए तोहरे याद में। हमहू यहीं रहब, हम जाबे न करब, जब तू बतियाबा ना तो हमहू यहीं रहब। अरे काहे पगलान बाटू, तू जा अपने मनसेधू लगे रहा। नाही, हम ना जाब, हम यहीं रहब, हम बिना बतियाए ना रह पाई। अरे मोरे राम हो, डाइनिया जिए दे हम्मै। डाइनिया का मुँह कूच नाई बन का ललवाई बंद हो जाई डाइनिया के। सही में? और का? चला तब तो ठीक बाटे, जब लड़ाई कइ लेबू कौनो दिक्कत ना बाटे। एक काम करा, तू जा अंदर आराम करा ना, हम बाटी तोहे खातिर कुछ लावते खाए खातिर ना। ठीक है नंदोई, जल्दी तनी की है, घामे मारत है, हमरे भूख पियास के मारा रहि ना जात बाटे। आज 4 दिन से उपवास के है हई। अरे दुबरान चली जाता हूँ, काहे तू खात नाहीं रहू है? तब का, पुइरस डाभी होब। सही कहा, तो जा। जात है, आराम करब, जल्दी आया। हाँ। हमका निरहू के बराते जाए के बाटे। अरे हो चिंटू पापा, हमहू बरात के लिए चलता। पगलान हऊ, बरात मेहरारू बदे ना होत, मनसेधू बदे होत है। अरे लियाए चलता ना रे, तब के मेहरारू ना जात रहन के, अब की जात हन के, हमहू मिठाई उठाई खा ली रिच्ची। नाही, हमका बेइज्जती ना करावे, हम जात है थैली भर के तोहका ले आइब। ठीक बाटे। अब अगर कम होए त बतावे, जैसे झोला दे, झोला भर के ले आइब। ओहो हे, तोहार भैया कहाँ हमें खातिर चाट समोसा लेके आवे, अबहिन तक आए ना, कहाँ रह गए? पहले ही बतावा, तू यहाँ कहाँ चली आओ? हम आए उनसे मिले खातिर, 4 दिन हो गए बतियाए ना, उनके फोन स्विच ऑफ बतावत बाटे। अब केस उ ससुरबा का बाटे, तोहका बदे चाट समोसा ले बदे, ओकरे मेहरारू लड़के ना हैं? उनके मेहरारू लड़के हैं तो हम ना आए, हम उनसे प्यार करीत है। कहो हे, तोरे लाज शरम बा कि ना? हमरे मारे है देरने के एकदम जिंदगी झंड कइ दिहे हो का? तबई त हम कही के सरवा धाय धाय ससुरारी पहुँचा रहत है। इनके चक्कर में एकदम पगलान धाय धाय हुए ससुरारी दिखात है। आपन मेहरारू लड़के बच्चा चिन्हत नाहीं बाटे। इनके खुदे समझ में आवे चाहत रहा है के? का हमरे समझ में आई? तोहरे लाज नाहीं लाग हमरे देवर पटावत की? एहमा कवन लाज बा? प्यार मोहब्बत के करत है तो लाज लागत है? अरे तो प्यार मोहब्बत मनई अपने मनसेधू से करत, जेसे शादी बियाह होत है, जेसे तहार शादी बियाह हो, ओकरे साथे जाए के रहा ना, का हमरे भाई के पिछवा परी हो तू? नहीं, हमें ना मानते नहीं, हमार नंदोई हमें बहुत जानत मानत है, हमें नहीं साथे रहब। अच्छा, तहार मनसेधुआ नाहीं मानत? नहीं। मतलब हमरे घरे माई के ही जबरदस्ती तू रहबू? हाँ, यहीं रहब, उनसे शादी करब। ज्यादा टपर टपर बोलबा ना तो बियाह कइके यहीं रहब हम। तोहसे पहिले हमरे देवर शादी भा बाटे, एक ठी लड़कियो बाटे, जिन जिंदगी खराब करा। का करवन, चोराड़ियो शादी कइ रही हैं, जब जानत रही हैं कि हमसे बतियात हैं तो। बतावा, ये आए हैं, चपर चपर बोले जात हैं। अब है वो सरऊ आवे ने, अब है उनके हालत खराब कइ देब हम। एकदम बही पार होइ गए तोहार भाई भाई। ठीक बा, देखा तोहका कायदे समझावत हई, हमरे भाई के जिंदगी जिन खराब करा, ठीक बा? एक ठे मान लो मेहरारू बा बेचारी, उसे परेशान रहत है, कम से कम ओकर जिया दे तू। तू हमें केतनो समझाउ दे, यहाँ काने सुनब, यहाँ काने हम निकाल देब, हम बियाह करब तो नहीं करब। अच्छा, एक काम कर, जा घरे में आराम कर, अब हम, ठीक बा, अब हम बुलवाई थे, मामला हल करवाई थे, ठीक बा? ठीक बा। जा। देख। जहाँ सहूर कह के वो जात है ना, हमार देवरान जान जाए ना, तो उनका झोंटा पकड़ के मारी। लेकिन बतावा, एक ठे भाईवा बा हमार, एक आदत इतनी खराब बा, बतावा ससुर हरदम ससुरारी काहे पहुँच रहत रहे? केतना दाईं पूछे कहाँ का, कहाँ का, बस उहे कहत हऊ, ससुरारी गए हैं, ससुरारी गए हैं। तो का हम जानत है सरहजिया चक्कर में पड़ा बाटेन हमार छोटकऊ? चला ठीक बा, अब यहीं आज उनके हाथ गोड़ तोड़ बैठाई देब हम। चला ठीक बा, तू जाए के आपन कपड़ा लत्ता धोवा और हम उनके मनसेधू के फोन करके बुलवावत हई, ओकरे बाद देखी मामला कैसे हल होए। चला ठीक बाटे। हाँ जा। सरहज के अपने बुलाए रहे पिछवारे, अबे तक आइन ना आई, अब लाइक हम ये खड़ा बाटी है समोसा वमोसा, कानी कहाँ रह गए? आई गऊ तू? हाँ नंदोई आई गए, अबहिन के लइके आवत है। आवत ही है, ले खड़ा है कब्बे से, तू देखाता ही ना रहू। ला पकड़ा, एमे ना छोला समोसा कुल बाटा ही है, जा हुई ना घर गत्ते से खाए लू ना अंदर। पापा, ई का करता है? का भाई रे? मामी का देता है? कुछ तो ना है, वो दवाई तो है ही है। कुछ नहीं है? दवाई है। अच्छा, दवाई है? हाँ, इनका तबीयत खराब रहा ना, आए रहे ना, तो वही दवाई लेके आए रहे हैं। किस तरह अड़वा देता है? तो अड़वा ससुर चाहे अड़वा दे, चाहे सहुए दे, ससुर ज्यादा दिमाग लगावता है, बुद्धि है, हैं? छोट भरे कहाँ ज्यादा बुद्धि लगावता हमसे? भांटा भरे को आता है, इतना बोलत है, का हुआ है? मामी तो बहुत बेकार बाटू। का बेकार बाटू? ज्यादा बोला जिन ना, बच्चा बच्चा पर करबे तो तोरी नहीं जाने रहा। ज्यादा बोला ससुर, जुल्फी उपार लेबे ससुर, फैशन टकला छोल देब ससुर तहार हम। हाँ, हमारे टकला छोले घर में से लखे रहा था। जे भाग ये सट। दुष्ट खत्म के। ये बहुत, बहुत राक्षस पैदा भा बा, अपने महतारी के पड़ा बाटई है। तो नंदोई केहू के बताई है त ना? बताई है का होए, बताई दई है तो। तू ना खाबा? अरे रानी, तू खा जानता हूँ, तू टेंशन जिन ला। तू जान ला खा लियो, समझ ला, हमहू खाए ले है। चल ठीक बा। हाँ, 4 दिन से तू खाना ना खाए, दुबराई गई हऊ ना, तू तो पूरा खाए ना वो अकेले। तुहू खाए ला तनकी। नाहीं, तू जा खाए ले, ठीक बाटे बहन, रात में मिला तोसी ने। ठीक बा। हाँ, छते पे सोऊ ही ने। ठीक बा। हाँ, जा। जाई? हाँ। पूरी दुनिया भरे क हंगामा कीन हैं, बताओ, दूसरे के बिहार से बतलात बतलात पूरा एकदम नौटंकी फाने हैं। आवे बहन के हाथ गोड़ तोड़ के हम बैठाई देई थे, एकदम समाज में पूरा कितना नाम खराब होए हमार। कौनो काम का धाम करते ना, खाली बस अगड़म बगड़म स्वाहा। का भाई, कितना बिदा हमें बुलाया है? आइ गया तू? हाँ, आइ गए। बोलाए यही मारा बतावे, एक ठे तहार मेहरारू बाटे, एकदम नाकी पे चढ़ाए बाटा, ओकर रखाए ना पावत बाटा। अरे भाई, हम दिने रतिया ओकर पीछे लगा रही थी, का बताई जानता, दिने रतिया वही फोन में बिजी रहत है। मतलब एक ठे मेहरारू तोहसे समरथ ना बाटे, बतावा हमरे भाई घर बर्बाद करती बाटे। अरे उहू के मेहरारू तोहरे बहिन है ना? हाँ बहिन त हमरे, हमहू जानता है, लेकिन ये जीजे न पोरी जोन है ना, बहिनी को हमरे खराब करते हैं आदत, ओकरे बाद जानता है हमरे मेहरारू को पटाई ले हैं। अरे त मार पीट सुधारा ना। मारे पीट से का मारे पीट, तू जानता है, वो मैं खुदे मारी डाले हमें वो। मतलब उसे जीत ना पउता। अरे भाई देखा था शरीर कौन बाटे। अच्छा चला ठीक बाटे, देखा वही घर में हो जाओ समझावा। जीजा जौन है ना, उन्हें खुदे समझे चाहे, वो समझता ही नहीं है। जानता है कि नहीं? जा तो देखत ही कहाँ ही नो। जा देखा वही घर में बाटिन। हाँ, जात ही। जा घरे बहे, उन्होंने हाथ गोड़ तोरी था आज हम। कहाँ गई रे? बाहर निकल, यहाँ आओ, यहाँ आओ जल्दी, यहाँ भाग का यहीं ने। काहो नंदी गाड़ू, तू यहाँ पहुँच गया, पीछे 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 आइल है। हाँ नंदी गाड़ी, हम पहुँच ना जब बताओ तो ही चली आई तई। का करे यहाँ आया है? तो का आना ही आई यही? हम ना जाब। काहे ना जाबू? हम नंदोई के साथे रहब। हम घेराए ले चल, तोका के जानत रहूं। मारब टंगिया दूना टूट जाए, बैठा खिजाए कौरवा देब वैसे। हाँ, तो हाँ, तोहू लतिया, हम यो जानत रहूं, पगले है क्या तै नंदोई साथे रहबी? हाँ, हम उनसे प्यार करी थे, हम उनके साथे रहब। हमसे प्यार नहीं करती तै? नहीं, हम तोहसे ना करी थी। अरे कुकुर, डाइन यहाँ का तू एकदम आई। कहा भैया, तू यहीं आ गया? अरे नहीं, कहाँ नहीं आई हम? एका डाइनिंग एक लिया जा, कहा था हमारे, एका देखे देखे ना हमार कपड़वा फाट जाता। का बताए बहनी, जानता है, एकर दिमाग में पगलाइ गई, हम जानता ही। एकदम बेशर्मी होइ के बाटी हैं। चुरैलियो बोला जे हम जाब ना जानू, ई तोहरे छतिया मूंग के दाल डर्राब। और ई देख ले कैसे भैया बोलत बा, मरता काहे न? तू एक दाई मरबे नहीं करता, एक डाइनिंग के। का मारी बहनी, हम खुदे हुलत हमी घर, जानता हूँ नहीं। नंदोई पीछे पड़ी यही है, शर्म नहीं आवता। नाक कटाई देतन पूरा हमार गाँव में। ज्यादा हमार मुड़वा सनकावा जिन, ना हम लइके भाग जाब उनका, तोहरा सब खोजत रहबा, पइबा ना, दुनो जनी हाथ मल के रह जा, जा। अरे चुड़ैलिया, का वैसे ना हमरे भतारे खासियत देखी, जौन तक पिछिया आए ही। मन बहुत अच्छा है दिल के। मम्मी रे। का? पापा हेंका पिछुआरवा समोसा और चाट खियावत हन। दहिजर के नाती कबहू हमें चाट समोसा खियौबे नहीं करेन, कमाई खियावत हन, हाँ। हम बकस जा मार जाबू जानू। जानू, जानू करत। भैया इनका लिए जा बताई देता ही। चल ते घर जल्दी चल। नहीं, हम ना जा। और हमार बरो चरक मारी ही। करे काहे मारी है? तो का करे चुगलिया चोरत हैं? चुगलिया चोरत हैं। चोरी चोरी आई चाट चाउमीन खाए, वहाँ पेट नाहीं भरत रहा। अरे ते चल घरे, कहा ते झगड़ा जिन कर। हम ना जाबो। जा, जा घरे जाती का? हम ना जा, ठेला की ना बनाई, मारम निपुर जाबू। आ, देख ले भैया, अब भाई मार देब ना, तो उल्टा सीधा कुछ हो जाए, के जान ला, मर्डर हो जाए। रुकी रहा, आवे तो उनका रात फैसला हो जाए, तभी हम जाबे। ज्यादा बोलबा? कहा दिन भाग जाना था, पर पेल लेबे। चला, अबे फैसला आज होए। ई लगे एक लिए जाना, हम सिखा, उ होए ना। हाँ, अंकल, यही जाबे, चला। हे, हे, रुक सारे। का हुआ है भैया? सारे तहार सरहा आए के यहीं परी बाटे, और कौन नौटंकी केहे है, का करे उसे बतलात है? भैया, हम बतलाइत नाहीं, कौनो नौटंकी नाहीं केहे बाटी है। तब कैसे बात करत हूँ फोने पे? फोने पे जानता भैया, देखा, जब ससुरारी हम जात रहे, सरहा जवन है हमें पसंद करे लागिन ही, हमरे नंबर पहले उन्हें मांगिन ही, और पहले I love you उन्हें बोले रहिन। अरे सारे के फोन से बतलाए लागे तो I love you शुरू हो जाए। तब का करी भैया, जब उन्हें चाहत हईन, हमें इतना जानो से ज्यादा चाहत हईन, हमरे आज में खाना नाहीं खात हईन, सोवत नाहीं हईन, हम का करी? अरे सारे के ख्याल ना, कितनी बेइज्जती होए। अब का करी, बेइज्जती होता है तो। बेइज्जती होता है तो का करवइया है दोनों जने? कुछ ना करवइया है, वो कहत हईन रहबे हम ही, तो रहती ना है, साथे रहे, कौन दिक्कत बाटे है? अच्छा रुक, पहले बोलाई। छोटका, ए छोटका, कहाँ गई? ऊक बुलाओ, ऊक बुलाओ। का हुआ है बड़कू? ऊक बुलाओ, कहाँ गई वो? और तू कहाँ है ना चुड़ैलिया? का है? बतावा, का करी बतावा? का करबो नहीं, पूछ ले जवन कहा चाहत हो, कह दे, पूछो नहीं से। उ तो कहा कि हम उन्हीं के साथे रहब। तो जब रहिए रहा, दुनिया ही रहती, नहीं कौन दिक्कत बाटे अरे है? नादी गाड़ो छिनरा हो, जानता है तू कितना बड़ा छिनरा, सोचा था हम माई रहाई। अरे तो जब कहा तही, वो कहा तही रहाई खातिर दुनिया रहतू ना है, ये कौन दिक्कत है भाई, का बताओ हम। ऐसे कैसे होए, कितनी बेइज्जती होए समाज में, कला मुंह दिखावे लायक रहब हम? भैया तू समझौता काहे ने इनका बना? ई सर समझे ना, ठीक बा, एकदम मारे बात कह दे, बतावा। सरहजी से बतलाए, बतलाए, इहे लायक घर में जबरदस्ती रखी है ये। ए सुना, महाराज जी, हम जान जाब, हमरे नंदोई के भाई है, जाने? एको करम बाकी लगाइब ना। अच्छा, तू ऐसे चपर चपर बोलबू हमरे घर, जबरदस्ती रहबू हमरे घर में। ऐसा सात लाख बियही आई गई यहीं, बोला तहीं टिपिर टिपिर। देखा, अपन दिमाग सही कर, ठीक बा? हमार दिमाग सही बाटे, नहीं समझावा। तू समझबू कि ना, तू जाके अपने घरे दुआरे रहा, ठीक बा? मन से दुब रहा, एनहु घर परिवार चलाई दे। जाते कहाँ छुड़ा लिया? नहीं, हम ना जाब। यही। हम जाब ना, हम नहीं साथे। तो भाई, ये जब देखा इतना जबरी करत बाटे, जाए देता, रहा देता, कौन दिक्कत ये बाटे? जैसे खात है, वैसे उन्हों खाई है। अरे तो भाई, हम मार बना के रहाई, सोचत है जौने मूड़ फुटाई, रोज झगड़ा होए, मारपीट होए। तोहका सारे ना, तोहका सारे मार खदेड़ देब, ठीक बा? मार के खदेड़ देब। और मार भैया, और। महाराज इन भैया हम भाई। तब एकरे साथे ते कैसे रहबे? तो बोलबू तो हाँ कुछ। तोहरे समझ ना आवत बाटे, केहू घर काहे बिगाड़त हौ तू? हमें ना एक साथे रहबे। ऐसे ही कैसे रहबू जबरदस्ती? आ नदी गाड़ो ससुरारी ना गा होतन त ई दशा ना होतई, हमें दिन ना देखे के पड़त। ससुरार जाए जाए फोने बतलाए बतलाए मारे है, पोरे से नौटंकी फाने है, समाज में कितनी बेइज्जती होए हमार। कौनो बेइज्जती ना हो भैया, हम कहते जब रहाई चाहते हैं रहाई, वैसे निकौ बाटे नहीं, लंबी झम्मी बाटे नहीं। अरे नदी गाड़ू गाँव देश ना पूछी, फलानवा कहाँ, केका लिए ग बाटे, कहाँ गवा? कौनो दिक्कत नाहीं बाटे, जब रहे चाहतन बोलतू ना है, तू काहे नाहीं बोलत हम हो? रहबे नहीं साथे, बोला जिन ज्यादा जानू। मतलब दू दू मेहरारू रखबा? अच्छा, ई बतावा, अगर रहबू, ई झगड़ा करही, मारबू कि नाहीं इनका? उनका बहुत मारब, इतना मारब, उनका होश ठिकाने आ जाए। सिखवात हन माई के, कैसे ई सरवा सिखवात हन? पगला के बा। सिखवात ना, यही पगलो समझ ना आवत बाटे, कायदे से रह जाऊ, ठीक बा, ना लतिया तो ओका हम चाहते प्रेम से रह जाए। प्रेम से? ऐसे कैसे रह जाइए? एक छानी के नीचे दुई जनी ना रह सकती। रही हैं। अच्छा, ना रहे चाहत हूँ ना? हम रहे चाहत है। अच्छा, एक काम कर भैया, अब तुहिन फैसला करा, कहाँ जाए हम सभे? तोहका मार घर से भगाए देब, ठीक बा? जाएगा अपन बहरे तोर से दिखा, ठीक बा? इनके शादी ब्याह दूसरी जगह करवा देब हम। अरे भैया, ऐसे कैसे कराई देबा? हम सौदरी बियाह करब, एक ही हमरे लड़किया बा। छोटका, तू परेशान हो, ठीक बा? 50 लड़कियां मिली हैं, दूसरी जगह बियाह करवा देब। ई सार पगला के देखा जाए दे, एका घरे से 1 इंची जमीन न देब, कुछ न देब। जाए के अपन कमा खिया, जा भाग तोर से। हाँ, हाँ, हम राजी, रानी चला तू। हाँ, चला। बिहान लौट के अउबो करी जा। तू परेशान न हो छोटका, ठीक बा? ऐसे अच्छा लड़के तो कह रहे, हम खुद बियाह करवाओ। चला करवावा, सौदरी हमार बियाह ही करउबा, आवा। हाँ, ठीक, परेशान ना हो।